देख लियो, आज 15 अगस्त है, आज देश आजाद भवा है। हमरे पतोहे के कौनो ख्याल नाई है कि झंडा वंडा आज लहरावे के चाही कि नाई लहरावे के चाही, रैली निकाले के चाही, आज स्कूल में जाए के चाही, सब बच्चन के रैली निकलवावे के चाही। तब के जानी कहाँ ही, नाई कहती सुन लिया। कालिन संझा के लड्डू लाए के 5 किलो धइ दिहन कि गाँव में बंटवाए दिहो लड़कन कहिया और रैली निकाल दिहो। देश के आजादी है आज, आज इस अपने देश के सबसे बड़ा त्योहार माना गए है। चली देखी पतोहिया हमार का करत ही, ओकरे त कौनो चीज के ध्याने नाई रहत है। जब हम ध्यान ना करी तो कौनो चीज नाई हो सकत है। अपने घर में ई नाई है कि कौनो काम होइ जाए बिना हमरे आदेश के। हमार पतोह कौनो लायक नाई है, कौनो ओकरे सहूरे नाई है। बताओ, आज घर घर सब तिरंगा लहरात है और हमरे पतोहे के कौनो पतै नाई है। आज मोदी घर घर तिरंगा लहरावत हैं, कौनो फिकरे नाई हमरे पतोहे के कि मने तिरंगा लहरावे के चाहिए, आज रैली निकाले के चाहिए आज। सब कहली कि आज देश आजाद भइली, आज सबके छुट्टी है। बताओ, मेहरारून के कब छुट्टी है? मेहरारून के कहाँ आजादी मिलत है? उन्हें तो चूल्हा चौका से कबो फुर्सतिये नाहीं मिलत है। सुबेरे उठिहैं, झाड़ू लगइहैं, चौका बर्तन वही काम करिहैं, मेहरारून के खाना पानी, एसे तो कब्बो फुर्सतिये नाहीं मिलत है। और जो तनी भर फुर्सत मिल गवा कि सौकी पर जो चौका बर्तन हाली होइ गवा, नहाए लिहिन, तो तनी भर एक लोटा जल चढ़ाए दिहिन, और नी बेकार मंदिरी पइयाँ एक ठो अगरबत्ती बार दिहिन। तब अगरबत्ती जैसे बारिन आरती करे लागी, तैसे उनके जियरा घर ही में लाग है कि दादा देर होत है, अबे खाना बुढ़ऊ माँगे लगे, बूढ़ा माँगे लगे। उनके नीक से पूजो नाय होत है मेहरारून के। और सब कहे आज तो देश आजाद भय, 15 अगस्त है, तो मने मेहरारून का कब्बो आजादी मिलत है? मेहरारून का कब्बो आजादी नाई है। सब मेहरारून का कमावे करत जिंदगी बीत जात है। चूल्हा चौकम जीवन बीत जाए है मेहरारून का। इनका आजादी नाई है, सबका छुट्टी है, मेहरारून का छुट्टी नाई है। यह मंदिर पहिया आयन है अगरबत्ती जलावे, तो घरे जीव लाग है कि खाना पानी में देर होत है, अब्बे सब भुखान होइहैं, माँगे लगिहैं, नीक से पूजो नाई होइ पावत है, का करी? यह देखो, हियाँ आई ही बैठी ही मंथरा। का रे, तोका कुछ पता नाई है रे? मने आज देश आजाद भवा है, सबके घर घर तिरंगा लहरात है, और तू हियाँ आई हू बैठी हू मंदिर पहिया। अरे चलो, घर घर तिरंगा लहरात है, चलो झंडा रोहन करो, और सब रैली निकालो, सब लड़कन का बुलाए लियो, और सब मेहरारू भर जुट जाओ, सब रैली निकालो चल के। आज देश आजाद भवा, अपने देश का सबसे बड़ा त्योहार आज है बच्चा, ये का कैसे भूल गए तू? संझा के 5 किलो लड्डू लाई के धइ दिहन है कि सुबेरे रैली निकालो, सब बाँट दियो प्रसाद। और तू अभी तक नहाए के खाली पूजा करियो है, अभी तोहार रैली निकाले कौनो संहरे नाई कियो है, हैं? अरे सासू माँ, काहे इतना बिगड़ी हो? अरे हम्मे सबका कहाँ फुर्सत है? मेहरारू के जान जेका फुर्सत मिली, चूल्हा चौका से कब्बो फुर्सतिये नाई मिलत है। यही पूजा करे आए ना, अभी खाना पानी नाई बना है, कैसा जाई रैली निकारी? रहे दियो, आज खाना वाना ना बनाओ। और जाओ सभे ललकौ का बलाए लिहो, दखिनहा का बलाए लिहो, और हवलदार दुल्हनी का बलाए लिहो, और पंडिताइन का बलाए लिहो, सब लड़कन का बलाए लिहो, और जाओ सभे रैली निकाल दियो। और रहे दियो, आज बनवारी खाना बनाए लिहैं, आज मेहरारून का आजादी है। अरे अम्मा, ई का कहत हिस तै? आज खाना वाना ना बनी? भैया, आज तू खाना बनाए डारेव, और आज मेहरारू का एक दिन आजादी ले ले दियो। जाए सब रैली निकाल दिए, 5 किलो लड्डू लाए हैं, सब बाँट दिए हैं, और सब तैयार होत हैं रैली निकाले खातिर। जाओ तुहू जाओ ललका, जाओ सब रैली निकाल दियो, और बनवारी खाना बनाए लिहो आज भैया। ठीक है अम्मा, जवन तू कहा वही ठीक है। जा रे जा छोटकी जा, जा रैली निकार, और का, जाथन खाना वाना बनाए लेबे। जा एक दिन का जिंदगी जी ले, आज आजादी के दिन है, जा जी ले तहूँ एक दिन का जिंदगी। अरे पिंकी के पापा, अरे आज तो बड़ा खुशी नजर आवत है। जिंदगी मा कभी एक गिलास पानी नाई दिहो रहा, आज खाना बनावे कहा तो का बात है पिंकी के पापा? आज तो हमरे फूले नाई आ रहत है, बहुत खुशी हन। लागत है कि अगरबत्ती जलाए ना, माता जी खुश होइ गई हमरे ऊपर। अरे आज 15 अगस्त है, आज देशवै आजाद भवा है, तो एक दिन मेहररुओ का आजादी ले ले दियो। आज मेहररुओ का आजादी है, खाना पानी आज सब मर्दे बनाए लियो भैया सब लोग। और मेहरारून का एक दिन के लिए आजाद कइ दिहो, सब रैली निकारे, सब टहरे घूमे, खूब मनोरंजन लिए। जा दुलहिनिया, जल्दी जा, देर ना कर, बहुत देर होइ गवा, जा जल्दी। वहाँ गाँव भरे मेहरारू जुट गई, जल्दी जा। बच्चे, लाइन से चलो, लाइन के बाहर कोई नहीं होना चाहिए, सब लाइन से चलो, सीधी लाइन चलो। भारत माता की जय, भारत माता की जय। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे। पंडित जवाहरलाल नेहरू की अमर रहे, अमर रहे। पंडित जवाहरलाल नेहरू की अमर रहे, अमर रहे। भारत माता की जय। भारत माता की। लहरी लहरी लहराई हो झंडा तिरंगा, लहरी लहरी लहराई हो झंडा तिरंगा। झंडे के नीचे गांधी जी बैठे, झंडे के नीचे गांधी जी बैठे। गांधी का चक्र लहराई हो झंडा तिरंगा, लहरी लहरी लहराई हो झंडा तिरंगा, लहरी लहरी लहराई हो झंडा तिरंगा। ए वतन, ए वतन, जाने जा, जाने जा, देश माँ तू ही बता क्या ही तेरी शान है। ए वतन, ए वतन, जाने जा, जाने जा, देश माँ तू ही बता क्या ही तेरी बात है। ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगाओ नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहराओ तिरंगा प्यारा। परी मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गमाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनके, जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा आँखी में भर लो पानी। जो शहीद